नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै, फ्री की रोटी खाए में बहिनी बड़ा नीक लागै। हाँ बहिनी होरी, हम पंचे अहिन चंपा चमेली। आइ गएन अपने नैहरे बहिनी, जिउ उबियाइ ग रहा जिउ ससुरिया से। जबरदस्ती हमरी भौजइवा भगाइ देती कौनो न कौनो बहाना लगाइ के, लेकिन अब आइ गएन बहिनी, 6 महीना से कम होइ के तो जाब ना बा। अरे दीदी, एक बात बताऊ, अरे कौन बहाना करा जाई रे अपने भौजइवन से, अपने महतारी से कि हम काहे खातिन भागि आएन? अबहिने महीना भर नहीं बही भेजिन अम्मा। हाँ रे, इतना सोचबै नहीं भयन हम। कौनो बहाना सोच, जल्दी सोच। अरे नहीं तो भौजइवे फिर टिकड़ी भिड़ाए के भगाई द्या है। अम्मा के फुसलाई लेती जे दई आई था जे दई। अरे ई तो हमरी नंदई आही दून्हा, चंपा चमेली होरी। अरे अबे एक महीना नहीं गई, आए के फिर बैठी गई अम्मा होरी। हे जाए के हमका बड़काई जिज्जी से बतावे के परी हाली से कि पहिले पहुँचे घरे के, उससे पहिले हमका निखरे के परी। अरे सोच रे बहाना कौनो सोच। कई दिन जाई रे कि दारू पी के मारत पीटत है, कह दीदी, यह बहाना सही रही, मार पीट के भगाई दिहिन कही दिन जाई। हाँ, हाँ, ई बहाना तो बिल्कुल गजबै का है। ई भी तो जहाँ रोब पीटब, जहाँ अम्मा तो हमा मानी न जाई। फिर तो भौजइवै का करी पइहैं हमा। अरे चलो फिर दीदी, हाली प्यार ना लगाओ। इके पहिले ई जाए कि हमका हियाँ से खसकक चाही। अरे टकलुआ, ए टकलुआ, ए मलतिया, एक बात सुन हईसी। का है अम्मा, बताओ। सुनो, अगर नानी तो माई पूछे काहे चले आ तनी जल्दी लौटिया, कह दिस बप्पा मारिस अम्मा का, मारी के हमका पंचन का सबका भगाई दिस, ठीक है? यही बीत कहे माई से सब जने अम्मन से, नानिन से। ठीक है, ठीक है। अब चले रहा हाली हाली। अरे करबिउ बिकाए हमें लई दियो लटकन, करबिउ बिकाए। हो करबिउ बिकइहैं तो बैल का खइहैं, करबिउ बिकइहैं तो बैल का खइहैं। ओ हरे बैलो बिकाए, हरे बैलो बिकाए, हमें लई दियो लटकन, करबिउ बिकाए। मने कहे का मतलब है कि हमें लटकन लियो, चाहे करबिउ बिकाए, चाहे बैलो बिकाए, मुला लटकन तो जरूर लियो हमका। ई गाना का मतलब यह है। बड़काई जिज्जी, बड़काई जिज्जी, का भवा रे, अत्ती घबराई काहे है? अरे बड़काई जिज्जी, मझिला चैनल न्यूज से एक बुरी खबर, बुरी खबर निकल के सामने आई है। हाँ? का कहानी बुझावत, हमरे कुछ समझ में नहीं आवत। कौन न्यूज से बुरी खबर? का होई गा रे अपने देश दुनिया में? अरे देश दुनिया में नहीं बड़काई जिज्जी, अपने घर में, अपने घर में बम फूटे वाला, बम। बम फूटे वाला? कौन बम रे? अरे भागो घर से निखर निखर के सब। अरे बड़काई जिज्जी, वो बम नहीं, दूसर बम। अरे जुल्फा ही कहानी ना बुझा, कहानी नीक तरीका से हमका बताई दे कौन बात है, सीधी तरीके, पॉइंट पा, पॉइंट पा। अरे बड़काई जिज्जी, बहुत जल्दी सुना चाहते तो लियो सुनो। बुरी खबर, बुरी खबर अपने मंझिला चैनल न्यूज से। अरे बुरी खबर निकल के ई आई रही सामने कि अपनी चंपा चमेली बच्ची नंद दूनो, दूनो आई गई अपने घर में आई रही। अबहिन हम अपनी आँखिन से देख के आन, दूनो आँखिन से। ई का कहत रिया मझिली? अबहिन महीना भर नहीं गई चंपा चमेली बच्ची हुनका गए। आइ के फिर बैठ गई नानी होरी अपने अपने लड़िका बच्चा लइके। अब टिक गई तो 6 महीना का छुट्टी देखे तो चलत आई। अरे बड़काई जिज्जी, जाए से पहिले सोच लिया, सोच लिया, डरामा करके अउती हम, रस्ता में उनकी सब बातें सुन के आयन है। सोच लिया कस भगावे के इनका दून्हन का। डरामा वही कर सकती तो अपना पंचा करा जाए, अपना पंचा ऐसा सीख अबकी दीन जाए तो ही उल्टे पावन लौटारा जाए। चल री अपन अपन लाठी डंडा लइके दुआरे निखरी चले। जैसन ही पाँव धरे अम्मा, ए भौजी, जैसन करा जैसन वह डंडवा लिए धड़ी धड़, लिए धड़ी धड़ शुरू कर दीन जाए। भगिया उल्टे पावन, बहाना लइ ले जौन बैठी आए के। हाँ बड़काई जिज्जी, लागत अब की ऐसन करे के चाही। चल छोटकी कइहाँ बोलाए लई। का जानी हमरी चंपा चमेली बच्ची हो ठीक से रहती कि नहीं। बड़ी याद आवत बहिनी होरी बिटियन के। बिटिया रहती तिनी घर मा रौनक, दूसर रह रौनक। छोटकी पतोहिया हुनका बोलाई, कौनो फोन लगाए के हाल चाल लइ लिए। ए मोटकी पतोहिया, अरे छोटकी मंझली रे, अरे घर से निखरिए। ई का यार, ये मंझली छोटकी बड़की होरी, ई डंडा निकल निकल लइके कहाँ से आई रे? अब सब पता चल जाई बुढ़न जाओ, बैठी रहा शांति से। माई लोग, नानी लोग, अरे केहू कुछ बताई हमका? तीन के तीन डंडा लइके निखरी है। अब सब पता चल जाई, डंडा स्वागत के लिए लिहे खड़ी है ना पंच, स्वागत के लिए। ई हमारा नया स्टाइल है, नया स्टाइल। हाँ, अपुन का भी नया स्टाइल है। हाँ? खड़े खड़े हमार करिहाँ टेढ़ होई गत, हम कहन थोड़ा बैठ के सौताई तौधी। अरे अम्मा, अरे अम्मा। का भवा जौन मार कुटाई करत ही, जौन मार लड़ाई करत ही अम्मा, हम ना रहबै उ घर मा, मार पीट के भगाई दिहिनी। हमहू का अम्मा वाई दशा करिन वाए, तुम्हरे छोटके दमदऊ, मारी कूटी के भगाई दिहिन, हम ना रहबै उ घर मा। कहत 1 लाख रुपया लइके आओ, गाड़ी लियाबे, गाड़ी लियाबे, अपने नैहरे से रुपया लइके आओ मांग के, गाड़ी दिया है तो रखबे, नहीं तो नहीं रखबे। सौतनी लावे का कहत अम्मा हो। कर लियो जतना नौटंकी करे क होय, कर लियो। देख लिया सासू अम्मा डरामा। अया ई तुम्हरी बिटिया बड़ी काट की डरामा करती, डरामा दुनिया भरे का। ये मोटा भैंसी, चुप्पे रहू, नहीं अबहीं तोरे यह लाठी छोड़ा के तोरे दियाबे। तोरा कसा की हिम्मत ही परी, तीनन के तीनन के हमारे बिटियन का लाठिन से मारे का। यही खातिर तीनन के तीन लाठी लैला निकरियो है। ना बूढ़ा ना, ई लाठिन से स्वागत करे खातिर निकलेन तुम्हरी बिटियन का। अरे तुम्हार बिटिया टिटिया नौटंकी करती, नौटंकी। कहूँ नहीं हमरे नंदोई इत्ते सीधे साधे, तौ निनिका मरी है, ई खुदे उल्टा नंदोइन का कचर डरी है। ई का मरी है नंदोई हमरे आई निका। कतनी नौटंकी झूठ बाज है तुम्हरी बिटिया, ई तो हमहिन पंचे कुली जानित है। आई हुई है, चला हुआँ बैठी बैठी आराम से खाई चले। अब धानन के कटिया शुरू होई गए ना, अब धानन के कटिया शुरू होई गए, तो ई खातिन बहाना लइके लइके लुंगरी लुंगा चल दिहिनी। चला हुआँ बैठ के खाई, जब कटिया पिटिया खतम होई जाई तो जाबे। अरे भौजी लोग, तुम पंचे काहे ये बीती बातें करतू? कहू के दुख मुसीबत परिया उठे में काम आवे के चाही, मनई दुश्मनाव काम आ जात है। तुम तो सग्गी भौजाई अही तीनी जनी, काहे बीत की बातें करतू फिरी? हमारा पंचन का दुख दर्द समझाओ। दुख दर्द इनका समझी काऊ? अरे वो तनके करम करो तो दुख दर्द समझाए ना। काम चोर चुट्टनियाओ, काम चोरनियाओ, चोराए चोराए काम चोट्टिनियाओ, आए के बैठे हो, आए नैहरे हम बैठ के खाओ, धान कटी जाए तो जायो। उल्लू बनावे चली हमका पंचन का उल्लू। अरे नाही मंझले भौजी, ई बीती ना कहा, कौनो उल्लू उल्लू नहीं बनाइत। काहे खातिर उल्लू उल्लू नहीं बनाइत? हमार मनसवा, तुम्हार नंदोई मार पीट के भगाइन त आइन मारे सुखन के नहीं आइन। नैहरे में अतना नहीं हमका सुख रहत, जत्ता ससुरिया में रहत। मुदा का करी, का करी, तुम्हरे नंदोई से परेशान है न, का करी मंझली भौजी। आहा। एक काम करिए मोटकी, फोन लगा दमदवा का, ना तो तुम्हरिन पंचन की मानब, ना तो इनकी पंचन की मानब। अगर दमदऊ मार पीट के भगाइन होइहैं, तो अबहिन हम थाना पुलिस केस करी थे दमदऊ के ऊपर। इनके कसा का हिम्मत ही पड़ गया हमरे बिटियन का हाथ लगावे का। अरे बाप रे बाप, जे कहूँ भौजी फोन कर लीन तब तो पकड़ी जाबे। Hello, hello. Hand free कर लेवा, हंड फ्री, सबका सुने तौने। हेलो भौजी, पाए लागे। खुश रहा नंदोई जी, बने रहा, नीके रहा। अरे भौजी, अच्छा भवा फोन करे, हम फोन कराइए रहे। ई बताओ, चंपा चमेली होरी हुआँ आई का? अरे हाँ, हाँ भैया, हमरे लगे आई दुई जनी, हमरे लगे। ई बताओ, अरे काहे भैया नंदोई जी, काहे दारू वारू फिर से पिए लागी का? तुमका तो समझाएन न है भैया। अरे तुम तो अपनी महतारी के कसम किरिया खाए रहे, तो कसम फिर से पिए लागी दारू शराब। अरे नाही भौजी, ई को कहिसी, दारू शराब कहूँ कुछु नहीं पिए लागेन, अपने महतारी कसम खाएन, महतारी से बढ़ के हमका कुछो नहीं न कुछो। अरे भौजी, चंपा चमेली होरी पंचा जौन है खाइन पीन या सोइन, वही बाद का जानी कहाँ का निकाल लिहिन। हम तुम्हरेन लगे फोन करैया रहन, हमसे ना बताइन ना चिताइन, लड़िकन का लिहिन चल दिहिन। ई बताओ, कपड़ा लत्ता बैग वैग लइके आई का? हाँ भैया, बैग वैग तो लइके आई, डेरा डम्मा डारा ही है। हम तो जानी हियाँ बताई रही कि लड़ाई फड़ाई करिया है, मारपीट करके भगाया है। अरे नाही भौजी, कौनो मारपीट, कौनो लड़ाई वड़ाई नहीं बा। सुबेरे अपन आराम से बनाइन खाइन, अपन सोइन और उठाइन लहंगा लुंगरी चल दिहिनी। हमसे पंचन से बातचीत करे कौनो मतलबे नहीं, ना तो अम्मा से हमरी बातचीत करीनी, पूछिन जांचिनी। सारी पोल पुट्टी तो खुली गई। चला भैया, पूछिन पछोरिन कहूँ से नहीं, अगर तुम मारे पीटे नहीं, लड़ाई झगड़ा नहीं करे तो यही पावन उल्टा लौटारी था बहिन, इंतजार करो। ठीक है भौजी, लौटार दिया। हियाँ औरा दो ठैया छोड़ गई लड़िकवा, इनका आखिर को बनाई खवाई? ई मारी नाक धोई कराई देती चंपा चमेली होरी, इनके पीछे हमरी छीछा ले आदरी। ठीक है भैया, रखी था। अब बताओ बूढ़ा, समझ में आई बात, सुन तो लिहो, हंडा फिरी करिए रहन तो अब बताओ का फैसला लिए था? इनका यही पावन, यही लग्गे न खदियारो, यही लग्गे न भगाओ हियाँ से। ना भगाइए तो बहिन परी रही है इठे 6 महीना तक का। अब बूढ़ा एक बात यह जान लियो, अगर अपनी बिटिया का परमिशन दिहो हियाँ रुका का, तो हमसे नीक ना होई बूढ़ा। तुम्हारी बिटिया तो खाना बनावे खवावे छोड़ो, तुमहू का आज से छुट्टी कर दियाबे। रहो अलग, बनाए खाए। हम पंचे तीन देवरानी जेठानी अलग चूल्हा धरबे, आ तुम धरियो अलग। अलग बनाए खाए बूढ़ा, जौन गोड़ मिजौतू शाम सुबेरे हमसे पंचन से, तेल लगवाउतू है, धोती छटाउतू है, रोटी बना बनावा खातू, आर्डर पार्डर जमौतू, आज सेड़ा बना दी, आज फरा बना दी, आज दाली के पराठा बना दी, आलू के पूड़ी बनाई दिया, कचौड़ी बनाई दियो, तौन खायो रोज बनाए बनाए अपने हाथे ठोंकी ठोंकी के। दोनों जनी बहुत झूठ बोल बोल के हियाँ पट्टी पढ़ावा करतू हमका ना। अरे बंद होइ जाई। हमारे हाथे में लाठी देखे हो, अगर सही सलामत आपन हाथ गोड़ चाहतू हो, तो वही पावन उल्टे लौटि जाओ अपने ससुरे के, वही पावन। अरे अम्मा, ई का कहतू? तो त महतारी आही, तोर जू कत्ता कठोर है कि अपनी बिटियन का मइके से नइहरिया पठावत, वह लाठी से मारि के। अरे अम्मा, कैसे भौजाइन के कहे में काहे आई गए? भौजाइन के कहे में नहीं आई, अपनी आँखिन से सच्चाई सुनिन, सच्चाई। आँखिन से नहीं रे, कानन से सुनिन, कानन से। अरे वह बूढ़ा कानन से, मतबल तो समझ में आई गवा ना तुमका? अब निकल लिया दुइ जन, एक्को मिनट, एक्को सेकंड हियाँ टिकी तो निकल लिया नहीं, अबहिन यही सोटन से शुरू कर दिया बे। तुम्हार पंचन का अच्छी तरीके से कुटाई। मनसवा तो तुम्हार करिस नहीं, लेकिन हियाँ से तो सही में तुम पिटिन के जइहो, अच्छे से पिटाई खाए के जइहो। चलू रे, हाली से लौटी चली दीदी, नहीं तो अबहिन अम्मा मारे लागी, अबहिन उ बेइज्जती होइ जाए भौजइवन के सामने। चलो चल चल, अबहिन तो फिर भी गली मती है, चल रही है जल्दी से। हाँ?